अरे मोरे माई हो, अरे राम हो, मरि गे हम, बर्बाद होइ गे हम। अरे हमका नया साल बर्बाद कइ दिहिस। अरे भइया हम का करी अब, हम बर्बाद होइ गे। अरे मोरे माई हो, कहाँ जाई हम? अरे केकरे घरे में जाई हम? अरे बर्बाद होइ गे हम। अरे सब लूटि लेहेन हमका। अरे पेली पेली सारे चला गएन अपने घरे। अब हम कहाँ जाई? अरे मोरे माई हो। अरे का भवा रे सुखवा, के तोहका बर्बाद कइ दिहिस? अरे काहे रोवत है? अरे काहे भुइँ पड़ा है? अरे का भवा रे? अरे भइया बर्बाद होइ गे हम, अरे लुटि गे, अरे मरि गे हम भइया, अरे मोरे माई हो, अरे मरि गे हम। बहिन सारे धइ दे ढोंड़वा पे लतवा, आ सारे मर जाबे। आ सार बतावत नाहीं है, का भा है, के लूटे अहा तोहका? आ सार बतावत नाहीं है, आ रोवत है जैसे सार मेहरारू, आ सार जैसे लड़की रोवत है। अरे भइया का बताई हम, अरे सब सारे पेली पेली चला गएन अपने अपने घरे, अब हम केकरे घरे जाई? अरे हम घरे में ना जाए पावत ही। कहत ही तोहका साफ साफ बतावा, नहीं त बहिन हम जूता उतारब, मारे जूतन के जौन थोड़ बहुत जियत हा सारे तोहका मारिन डाउब। सार बतावत नाहीं है, मर गे, बर्बाद होइ गे, लूट लिहिस, बतावत नाहीं है, घरे में काहे ना जा पावत ही? अरे भइया, जौन नए साल पे डिजवा करे रहे, अरे जौने पे खूब नाचे रहे दारू पी के, अरे भइया ओके हम भाड़ा नहीं दे पाए। अरे भइया, डीजे वाले हमार चार ठी बोकरी खोल लइ गेन। अरे मोरे माई हो, अब हमका सुखोइनिया घरे में नहीं हिले देत यहाँ। कहत यहाँ डीजे लइके आवा, अब बजावा नाचा खूब, रहा दुआरी। अरे भइया, कहत यहाँ जब तक हम चारों बोकरी न लउब्या तब तक हम घरे में हिले न देब। दरवाजा बंद कइ लीन यहाँ भइया। अरे भइया, कहाँ जाई हम? अरे सब सारे ने नाचे गाए के चला गएन घरे। अरे मोरे माई हो। अच्छा, तो ई बात है। ए था बिना बिटिहनी खान रोवत है। तहार चार बोकरी खोल लइ गेन। तो काहे सारे इतना महंग डीजे करे रहे? तोहका कहे रहे सारे सस्ता सस्ता कइ जा कौनो बजनिया, लेकिन तोहका सारे नाचे के रहन डीजे पे। सारे का, जाने भइया, एका हम रोके रहे कि इतना महंग डीजे जिन कर, भाड़ा ना दे पउबे। हमसे कहत है सार, तू आम खा, गुठली जिन गिना, तू नाचा गावा, भाड़ा हमका दे का है। अब सार रोवत है लड़की खान, देखा एका मुँह देखा। अरे मोरे माई हो, लुटि गे, बर्बाद होइ गे, कंगाल होइ गे। अरे सब सारे लूटि लेहेन हमका। अरे इनके नास होए सारे के। अरे यार, हम डीजे नाहीं करे। अरे का भवा सुखे बेटवा, काहे लोटत हा? अरे काहे रोवत हा हो? का भवा बनवारी भइया, मारे का यार का? का भवा सुखवा? का भवा बे? अरे छेदी काका, अरे बर्बाद होइ गे। अरे नया साल हमका बर्बाद कइ दिहिस। अरे लुटि गए। अरे भइया हम घरे नहीं जा पावत ही काका। अरे मोरे छेदी काका। छेदी काका, इहे डंडिया दे तो, दे तो लगाई सारे के चार छह डंडा ही, पीछे सार खड़ा होए। रोवत है सार का बस बिटिहनी खान। कहत ही चुप रहो, खड़ा होइ जा। सार सुनत है, दे, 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 ये डंडिया बताई। चल खड़ा हो, खड़ा हो, चल देखी, काहे सुखइया हिले ना देती है तोका घरे। चल खड़ा हो, खड़ा हो एकदम। अरे नाही भइया, अरे भइया हम घरे न जाब, अरे भइया हमका काटि जाए, अरे हमका मारि जाए, अरे भइया हम न जाब। अरे कहे यहाँ जब तक बोकरी जिन लाया घरे देखाई जिन पड़ा, अरे भइया हमार मर्डर कइ दे, अरे भइया हम न जाब, हम न जाब घरे। अरे सारे ओका घर तू बनवाए हा, उ तोहरे घरे में रहत यहाँ, ओकरे घरे में तू नाय। अरे सारे उ तहाय घरा, काहे न हिले दे, ना, काहे न हिले दे? चला देखी जाए। छेदी काका, उठावा सारे का, उठावा, ई सार रोवत है मेहरारू खान बस, एकरे सारे के बस के कुछ ना है। अरे बेटवा का बतिया है, दोनों जने हिम का बस खुटुर पुटुर करे है, कुछ समझ में नहीं आवत है। अरे बतावा का बात है? अरे बुढ़ऊ, तोहका कुछ पता ना है? अबे जौने दिन, उस दिन ठुमकवा ना लगा रहा डीजवा पे, अरे ओकर भाड़ा नहीं दे पाए। अरे उ हमार बोकरी उठा लइ गवा चार ठौर। अरे अब हमका सुखइया घरे में ना घुसे देत है। अरे बेटवा, ओका समझावा कि बोकरी तो फिर आ जाए, लेकिन हम चला जाब तो कहाँ से आऊ? ओका समझावा, बनवारी बेटवा चल के समझावा यार, तबे उ माने, तबे घरे में एका घुसे दे, नहीं तो ई सार ही बैठ के रोए पूरी रात, लग जाए एकरे ठंडी, ई सार होइ जाए लकड़ी। चल के समझावा। का समझाई यार, हैं? का समझाई? एका सारे का हम कब से कहत ही खड़ा हो, खड़ा हो, ई सार बैठा है जैसे बीमारिया है, भाई होए सारे का हैजा टीबी, सार खड़े ना होता है। चला यार, मरे दे एका सारे कहीं, मरे दे सार मर गए। अरे भइया, एस जिन कहा, अरे भइया मर गए हो। चल सारे घरे, चल देखी का कहत है, समझावे पे समझे कि नाय, चल देखी। अरे नाही भैया, अरे भैया हमका जिन लिया चला, अरे भैया नाही तो हमार खून कइ दे, अरे हमका मारी जाए भैया। छेदी काका, बनवारी भैया जा ओका समझावा, हम चला हुईं पेड़े के नीचे लुकान रहब, भैया हमका घरे जिन लिया चला, अरे भैया हम हुईं लुकान रहब, समझा जा भैया हम आउब, अरे नाही तो हमका मारी जाए। भैया हम यही लुकान ही, बोलावा, अंदर खाना बनवत है, बोलावा, बोलावा। अरे सुखाइन, अरे सुखवा, हे सुखाइन, केहू अहा? के आ, के आ सुखे खेरत है? सुखे मर गए, उनका हम मर्डर कर गए। अरे पतोहू का भवा, काहे इतना गुस्सान यहाँ हो? अरे भैया का बताई तोका सबका, अरे वो दारू पिए के चक्कर में हमार चार बोकरी बेच जाए। अरे हमरे अम्मा दीन रहे, हमार चार बोकरी बेच जाए। अरे रोवा जिन, बोकरी उ फिर लेत है, चार ठू नहीं आठ ठू लेत है। रोवा जिन, सुने में आवत है ओका घरे से निकाल दीन यहाँ, ओका खून कइ देबू का? बेचारा एक हड्डी का है, ठंडी में कहाँ जाए? अब मर जाए उ, ओका घरे में आवे द्या। अच्छा, अच्छा, तो उन्हें भेजे हैं कि जा चून पान लगावा, वो अइहैं तो उनका हम खून कइ जाउब, वो हमार बोकरी बेच दें, हमरे अम्मा दीन नहीं, करते धरते नहीं कुछ, पूरा दिन दारू गांजा पी के बैठा रहे, न काम के न धाम के, सारा काम करी हम, बोकरी बेचत हम, अइहैं तो उनका हम बहुत मारब, हम चाहे जौन हो जाए, केहू न बचा पाई। अरे ओका खून कइ देबू, तोहका खनवा लाइ के खियाए, तुहूँ मर जाबू भूखन, कि तो ओका घरे में आवे द्या, ओका रहा द्या, ना वो सुधर जाए, अब दारू गांजा ना पिए। अब कहे है, हमसे कहे कि अब भैया हम गांजा दारू छोड़ देब, ओका घरे में आवे द्या, और गुस्सा ठंडा कइ ल्या, तोहका चार बोकरी नहीं, आठ बोकरी ला दे। अरे पतोहू, बनवारी भैया सही कहत हा। अरे उ गांजा दारू छोड़ दीन है, अब की नवा साल पे कसम खाइस कि हम दारू गांजा छोड़ देब, यही बिना अब की हम पीस वीस नहीं, हम तो साथे रहे ना, देत रहे तबो कहिस हम न पियब। कैसे हम मान ली तहाँ सबके बात कि अब की दारू न पीहैं? कैसे मान ली? हम हमेशा पियत हैं, हमसे पचासन दाएं कसम खाए कि हम दारू न पियब, लेकिन तबो पियत हैं। अरे ओके गारंटी हम लेत ही ना, अगर पीस तो लाके बचा दू सारे के घरे से। बताऊ हमका सारे के मारब चार जूता अगर दारू पी के आइस। अरे तू ओका घरे में जाए द्या, वो बेचारा कल से खाना ना खाया है। अरे ओका घरे में जाए द्या, ओका दे द्या खाना पीना। सुखवा, या सार लुकान है, आवा, आवा, चला आवा अब। अबे बनवारी भैया बचाया, अरे बचाया नहीं तो मारे हमका, अरे भैया बचाया तनी के। सुखवा, चल सारे, चल सुखाइन से माफी मांग कि ये गलती ना होए दोबारा। चल माफी मांग, नहीं सारे तोका हम घरे में ना घुसे देब। चल सॉरी बोल, सॉरी बोल। अरे सुखाइन, सॉरी, सॉरी, हाँ, हमसे गलती होइ गई। अरे हम दारू न पियब अब हम दारू न पियब, गांजा न पियब, बोकरी चराउब, जौन काम कहबू ओका करब। बस हमका घरे में जाए दे बस, जौन काम कहबू सब करब। सॉरी, सॉरी, बहुत बड़ी गलती होइ गई है। सॉरी, सॉरी बोले से काम न चले। हमार बोकरी लौटे ना, जब हमार बोकरी लौटे, तबे घरे में घुसे देब, नहीं तो हम न घुसे देब। हमार बोकरी चाहिए, हमका बोकरी चाहिए, हमार बोकरी ला के द्या। चला, चला, ठीक है, ठीक है, हम कल बोकरी लेत आउब। जा डीजे वाले से हम छोड़वा ली। चला, ठीक है, घरे में आ सकत है, लेकिन हमार बोकरी लेत आया जरूर। अरे बनवारी भैया धन्यवाद, अरे भैया धन्य हो, अरे भैया हमका घरे में घुसेर देहा, अरे भैया नहीं तो आज हम डेरात रहे कहाँ जाबे ठंडी में, अरे हम मर गई भैया, अरे धन्यवाद, अरे धन्यवाद छेदी काका तुहू का। यही बात पे भैया, आप सब बनवारी भैया बिना एक लाइक जरूर कर दें। अब जा सारे खा पिया नहा धोआ, अब लड़ाई झगड़ा जिन करया, नहीं तोका सारे हम घरे में घुसेरब ना, चाहे जौन होइए, दोबारा हमरे लगे आया जिन फिर, अब बता देत ही। अरे अब भैया कतई गलती ना होए हो, चाहे जौन हो जाए यार, नहीं भैया ये ठंडी में निकाल देत कहाँ जाब हम। अरे अब छेदी काका के सामने कहत ही हम कौनो गलती न करब। अगर सुखे बेटवा कौनो गलती भय, तो पहिले छड़िन से हमहिन तड़ी तड़ मारब, बता देत ही। सुखैनिया तो बाद में निकाले, हम तोका सारे एक गांव से निकाल देब। तो भैया ओका सारे का घरे में घुसेर देवा गा, नहीं सार वही ठंडी में मर जात। तो भैया आज के एपिसोड में बस यहीं तक, मिला जाए भैया अगले एपिसोड में। अगर भैया वीडियो अच्छा लगा हो तो लाइक कर दिहे, चैनल पे नया हो तो चैनल को सब्सक्राइब करके बेल आइकन जरूर दबा लिहे, जैसे हमारा वीडियो आप तक जरूर पहुंचे। तो भैया तब तक के लिए जय हिंद, जय भारत।